दुल्हनिया, हाया तीनों मिला बहरवा। का बे सासू अम्मा, बोलाऊ है तू हम्मे? हाँ, खाली तुही के नाई बोलाइन है, उन्हन कहाँ है ललकी दखिनहिया के, उन्हन के बोलाइन है। हम्मे का मालूम के कहाँ बाटे, केहू ठेका लइके बैठा है। हम अपने काम से बाहरे गए रहन, तबहिन के आवत है, तो सुनत है तू बोलावत है, तो उठ के चली आनी है। अरे ये देखो, इतना सुंदर सुंदर साड़ी, ई केकर हुए सासू अम्मा? बताइत है, बताइत है केकर हुए, पहले उन्हन दोनों मिले के आ जाए दो ललकी दखिनहिया के, तब इकट्ठे बताइत है। हे घुघटारा भतार काटो जुल्फैया, गौना क दुल्हन बनी हऊ, ना निकलत हऊ घरा में से। जल्दी आ निकल के दोनों मिला भतार काटी नहीं के। आइ गएन, आइ गएन सासू अम्मा, बोलो का भय? मने इतना आवाज लगाई ला, का मजाल ई तीनों मिली बहरे निकल आवे हैं, आवे के बाद हुचुक करिए हुचुक। ई नाय सोचती तीनों मिली कि बुढ़िया काहे कहाँ थक वक के आवत या, ला एक गिलास पनिया दे दी पी लिए। खाली का भय, का भय करे रही हैं। कहाँ गए रहू सासू अम्मा? तुम्हें तो सबेरे देखत ही खटिया बैठ के खटिया तूरत है, कहाँ गए रहू? कहूँ तो नाई गए रहू। अरे दखिनही ललका, लागत है बुढ़िया कहूँ गए रही, देख खटिया पर सुंदर सुंदर साड़ी रखा है। हाँ हमारे जीजी, जवन सुंदर सुंदर साड़ी ला है बूढ़ा, रे बाप रे बाप, ई तो जवन निकला है नया मॉडल के ऊ है हमारे जीजी हो। देखत हो चम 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 चमकत बाटे, बूढ़ा केकरे खरते ला है दादा। बोले के बावजूद भी क्या तीनों मिली खूँटा अस खड़ी हैं। अबहिन तक नहीं दिमाग भय कि अच्छा ला बुढ़िया के जाइए गिलास पानी दे दी, गटई सुखाए जात बाटे। भतार काटो लोग के खरते इतना करो, एक गिलास पानी नाई लाग देवैया हई। लाओ एक गिलास पानी पी ली है, देखा तीनों जन के खरते साड़ी ला है, तो एक साड़ी ले ले ही मैं से। हमरे लोग खाती? हाँ, तोहरे सबके खाते ला है, करवा चौथिया नाई है बुद्धा का, तो मैं कोरे साड़ी चाहत है, ई नाते लाए है तोहरे सबके खाती। जा दखिनही जा, एक गिलास पानी ले आओ बूढ़ा खरते, आ झूरा पानी ना लाओ, कुछ मीठो ले आओ, बूढ़ा खाए के पी ली है। बड़ी होशियार है बड़की जीजी, हम्मे पानी लावे के भेजत हई, तवने नीक नीक सड़िया इनके दोनों जनी बिछ ले, हम्मे बेकार साड़ी मिले, हम नाई जब पानी वानी आने। हाँ, लाओ दखिनहिया जल्दी से पनिया, बूढ़ा के गटैया सुखात बाटे, जाते नाई जल्दी ले आ। जीजी हो, हम्मे नाई मालूम बाटे कि मिठवा कहाँ बाटे, तुहे मालूम हो तो तुही जा ले आ मिठवा और पनिया। बड़ी चापटर बाटे भतार काटी, लागत बा हमसे एकर होशियारी नाई चली, लागत बा यही ललकिया के भेजे के पड़ी बौरहिया के। ये ललका, जा बूढ़ा खरते पनिया ले आओ, तब तो बूढ़ा दिहे नीक नीक सड़िया हमरे सबके। ललकी जो जल्दी पनिया लेके आओ। ठीक है बड़की जीजी, हम तो जात हई पनिया लेवे, लेकिन तोहरे सब छाँट ना लियो निक्का निक्का। हाँ हाँ, हम आब तबे छाँट बीन जाए, जेका जोन लेवे के होई तबे ते ली। अरे ई भतरा काटी दखिनहिया से बहुत होशियारी है, देखा कैसे बोलतिया। जा हलवैया के बिटिया लोग हरजहिया, तीनों जन का रहे और ना रहे कौनो फायदा नाई बाटे। एक गिलास पानी नाई देवैया हो, तोहरे सब इतना नालायक है यू। मैं ले आवे, तू ले आवे, हाँ एकदम से जब करे ही रह दो, कह ना लावे, हम जाके पी लेब। नाई सासू अम्मा रुकी रहो, हम पनिया लावत हई। कवन कवन कलर सड़िया है? गुलाबी है, महरून है, हई हल्का आसमानी है, हई डार्क आसमानी है। हम यह डार्क वाला सड़िया लिए, बहुत एम्मे मस्त डिजाइन बाटे, चिरई छाप रे दादा, बहुत गजब लागी हमरे ऊपर। ए सासू अम्मा, उहे जौन आसमनिया वाला डार्क, उहे ऊपरा पा कलरवा, उहे देखाओ तो सड़िया, देखी किस डिजाइनिया बाटे। नाई, अभी रुकी रहो, आ जाए दो ललकी के, ओकरे बाद सब जनी देखियो। ले अम्मा, आ गएन पनिया लइके तोहरे खाती। ले अम्मा, गाजर के हलवा बनाए रहेन, एका खाए के पनिया पी ले अम्मा। ला खा लेन गिलासवा यार, कल्ला पनिया पी। हले गिलासवा निचवा धरे। ला अब चली सड़िया जोन तोहन के ला ही लाव दी। ये ललकी, हले तोरे खरता ये कलरवा सड़िया ला ही, तोरे ऊपरा बड़ा नीक लागी ही नाते तोरे खरता ला ही गोरहर है। हले जो बिहानी पर के चूड़ी उड़ी ले आए सेटे बैठाई के मैचिंग के। सासू अम्मा बहुत नीक साड़ी लाऊ अम्मा करते, बहुत अच्छा कलर बाटे, हमरे ऊपर सूट करी सूट। आ वही पर के जा बिहान मैचिंग के चूड़ी ले आए, मैचिंग के नाखून पालिश ले आए, कुल चीज मैचिंग लेन सासू अम्मा हो। हमरे चिंकी के पापा या साड़ी मम्मी देखिए ना तो लुआ बजाइए लुआ भे। मोटका हो तू गुलबकी ले ले, तोहरे ऊपर बहुत अच्छा लागी, और दखिनही तू हई ले ले, तोहरे ऊपर ही बहुत नीक लागी। नाही बूढ़ा, देखे रहन हम तब्बे सोचे रहन ये कलरवा साड़िया लेब तो हम इहे लेबे। बड़की जीजी तोहर हमेशा का नाटक बाटे, जोन बूढ़ा अपने हाथे से उठा दी है, ओका तू नाही लेबू, जोन हम्मे दिया थी बूढ़ा उहे तू लिया थी, तो जोन बूढ़ा हम्मे दे देनु कलरवा तो हम ही लेबो, का हम ही पहिनब तो हम ही पहिनब। हाँ, अरे माई नहीं के हम काहे कहत है, ते साँवर है तोका ई कलर नाई नीक लागी, तोका उहे गुलबकी नीक लागी, तू उहे लई ले। जब ते सड़िया पहिनबे ना तो तोरे ऊपर नाई सूट करी, और कलुआ के पप्पा लोभइया नाई, और जब गुलबकी सड़िया पहिनबे ना तो कलुआ के पप्पा लोभाए जइहे लोभाए। हम्मे मस्का पानी लगाए के चढ़ाओ ना, हम चढ़ी वाली नाई है, ठीक है? हमरे कलुआ के पप्पा खुदे कहतिन ते डार्क आसमानी पहिना कर, हाँ, वो तोरे ऊपर अच्छा लागत है, तो हम उहे कलर वाले, हम गुलाबी कलर नाई लेब। हाँ, तू ऐसे नाई मनबू ना, नाई मनबू ना? नाई मानब बड़की जिज्जी, नाई मानब। तोहार हमेशा कैसे नाटक रहत, हाँ। अब की तोहार चली नाई, अब की जोन हम्मे बूढ़ा देहे है ना, ओका हम लइके रहब, हाँ। भतार काटो, देखना। लइके रहब। जा भगवान, हम्मे कौनो विधि छुट्टी मिले वाला नाई है, ऐसन बतोह केहू न दे भगवान। मने इतना नीक नीक साड़ी लइके आयो, कलरवा खरीदे कुल मरी जात है माई लोग। जब जानत हो बूढ़ा तो काहे नहीं हमरा सबका लइके चलतू, तू ही अपना अपना पसंद के हमरा सब लइ ली। सस्ता सस्ता जाके उठा लइए, फिर करिए घर आके नौटंकी। अरे हे भगवान, हे भगवान, ये मोटकी गदहिनिया तुहा सस्ता देखात बाटे, मने 5-5 हजार के साड़ी हो माई हमार। तुहा ये कलर चाही ना तो गुलाब की धई लो, बिहान जाके बदल के तुहा ये कलर ले, दोनों जनी एक कलर के पहिनियो। ठीक है बूढ़ा, तब जा बिहान बदल के हम लइ लेब दूसर साड़ी। अगर हमें कौनो दूसर पसंद आ जाए, 100-200, 1000 मिला पड़ी, तब हम लइ लेब दूसर। लइ लेब, चिक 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 ना करियो, ठीक है? अरे लइ ले मोटकी, लइ ले दादा, लेकिन हमार खोपड़ी ना खाओ। चल अब ललका देखनहा मोटका खुश होइके कौनो गौनई ओनई सुनाई दिया। ठीक है अम्मा, सुनाइत है, करवा चौथ के गाना सुनाइत है। हाँ सुना मोटकी सुना। कहवा से आवे करवा मैया जी, हथवा सिंदूर लिहे हो। सखी कहवा से अइले चंद्रमा जी, नगरिया जोर भइले हो। सखी कहवा से अइले चंद्रमा जी, नगरिया जोर भइले हो। कैलाश से आवे करवा मैया, हाथ में सिंदूर लइके हो। सखी ऊँचे गगन से आवे चंद्रमा जी, नगरिया जोर भये हो। सखी ऊँचे गगन से आवे चंद्रमा जी, नगरिया जोर भइले हो। तो भैया बाबू लोग, हमार गाना और हमार वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो लाइक कर दिए और चैनल पर नए नए हो तो जाके सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुंचा करी।